काउ करत आ, छोड़ा हमार हाथ, नाहीं केहू देख ले। भाभी, ई काउ होत बाटे? छोटकऊ तो स्कूले नाई गया का? नाही, अबे त नाई गया ही। पहिले ई बतावा, बिस्तरवा के अंदरवा के बाटे? तोहरे भइये त हन, और के है? हम तो देखे सबेरवा गएन काम पे, कैसे हो आई जइहीं? कमवा पे गए रहन ना, उनकर तबीयत खराब हो गई, तबे चला आए, सोवत हन, आराम करत हन। अच्छा, भइया के दवाई देहू कि नाई देहू? हम दवाई दी नहीं, तू परेशान जिन हो, तू जा स्कूले। अच्छा, ठीक बाटे, हम जात ही स्कूले। हेलो भइया, कहाँ बाटा तू? हम तो काम पे आई बाटी है, का बात है? जब तू काम पे गा बाटा, भौजी के बिस्तरवा पे के ओलरा बाटे? हमका नाई पता बाटे के है बिस्तरवा पे। लागत बा कौनो लवंडा बोलाइन, जल्दी से चला आवा घरे। अच्छा ठीक बाटे, तै लखे रहो, हम आवत है तुरंते। छोटकऊ केस दरवाजो बंद कइ खड़ा है? भइया घरे नाई बाटेन, छोटकी भौजी ने का जनी कौन लवंडा लइके ना ओलरी अहिन, इही के मारा ना बहरवा से बंद कइ खड़ा है। जब इनकरे नैहरे में बॉयफ्रेंड रहा त बोलाए हिन का करे घरा, जब इहे कुल करे के रहा त का करे हमरे छोटकऊ से बियाह किहिन है, दुनिया भर के बदनामी करावत अहिन है। हम पूछे लागे के है, कहिन भइया हन तोहरे, अब भइया काम पे गए हन। तबे देखी अगवारे पछवारे हमेशा बतियात रहत फोन से, जब उससे पूछे त कहत कि हमरे माई अहिन, माई से बतियात है। भइया से बताए ही आवत बाटेन, आजे इनके सच्चाई न सामने आए। बहुत बढ़िया कीन छोटकऊ जौन उनका बंद कइ दीन है। आज छोटकऊ अहिन ना, उनका अच्छे सबक सिखइहीं। हाँ भौजी, सही कहत हो। हम जात ही, तू लखे रहा। कहाँ बाटे हो? अंदरवा बाटी। खोल केवाड़ी। के बा बिस्तरवा पे? हमरे सहेली हन, उनकर तबीयत खराब बा ना, तबे लेटी न, अबे कुछ देरी में चली जइहीं। तो सहेली हन, उनका मुँह न देखाओ ना, काहे ओढ़ाए बाटू है? सोवत हन, अबे कुछ देरी में उठिहीं ना, तब देख लिहे। अच्छा, जब हमार भाई तोहसे पूछे से के है, तू कहत हो तोहरे भइया बाटेन है, हम तो कामे पे गए रहे भाई, हमसे कहत हो सहेली अहिन ही। हमसे बार बार पूछत रहे ना, हमरे कुछ समझ में आवत ना रहता भाई, हम बता दिन तोहरे भइया हैं। ठीक है, कौनो बात ना बाटे, हमें देखा, हम चला जात ही है। तोसी कहत ही ना, अब्बे उठिहीं देख लीहे, काहे जिद करे है? तू देखावत हो कि हमारे बिस्तर हटाई देख ले के आई है। ठीक है, मानत ना यह ना, ला देख ला। अच्छा, जब बिस्तर में बाटे हैं, तो काहे झूठ बोलते, मतलब सहेली अहिन ही? हम तोहका आजमावत रहे, तू हमरे ऊपर भरोसा करत है कि नहीं, आज ही देखाई गे, तू हमरे ऊपर भरोसा नहीं करता। भौजी, तोहरे भइये कब आएन, हम तो देखबे नहीं करे। बिना जाने समझे तू अपने भइये के बोलाए लिया है, तू सब हमरे ऊपर भरोसा नहीं करता। अरे भाभी, हमसे गलती होइ गया, आज के बाद न तोहरे ऊपर कभो शक न करब। तोहसे हमार बियाह भा बाटे, तू हमरे ऊपर भरोसा नहीं करता, दूसर केहू कैसे करे?